अरे कहाँ रहि गए हो यार, जल्दी आओ, लखनऊ चले के, पिक्चर देखा है, बढ़िया लागे है, जल्दी आओ। ए बड़काओ। हाँ भैया। अरे आइ गयो सऊदी से ने? हाँ, आइ गए ने। तो यू बताओ। हाँ। हमका तो भूल गए होइहो। भूले कहाँ हैं, चच्चा हो हमारे। चच्चा हो, जौन 20,000 रुपया देहे रहन वीजा खातिर जब गे रहो, तो तुमका वो तो भूले न गयो। हाँ, हाँ, वो 3 महीना में दे देबे। अरे, भूल गए रहन। 2 साल होइ गया, अब लौट के आए हो, मुलाकात तो करैया नहीं हो हमका। मुलाकात करे तो एक जो छुहारा दे दे हो, एक जो हमरे लिए कुछ टाफी लाया हो, तो कुछ नहीं, पैसा हम दे रहन, उड़ावत दूसरन के ऊपर। अरे, पैसा भैया, कुछ एको पैसा नहीं बचे, यहाँ से तंगाई रहा है भैया, पैसा नहीं। हमका कुछ नौटंकी ना बताओ, हमका भैया सीधे साधे पैसा दे दो। हम बेशरम होइ गए साले पैसा मांगत मांगत तुमसे। अरे भैया, ऐसे भागत चले हैं जैसे कोई मजदूर आदमी का होते, सऊदी से ऐसे आइ गए, 1 रुपया नहीं है हमरे ते, ना कुछ खजूर वजूर कुछ नहीं लान भैया, समझो गरीब आदमी ना बताओ, रोज टहले घूमे जा रहे हो, रोज लखनऊ जा रहे हो, रोज पिक्चर